टंकी साफ कइ दियो, टंकी साफ कइ दियो। टंकी काव साफ कइ दी, बहरे बहरे पोंछ लेहन। यकै मुँह एतना पातर बाटे, मूड़े कहीं हली तहन तौ नहीं हल पाई तहन, गोड़े के तरफ से हली तहन तौ नहीं हल पावत तहन। केतना साफ सफाई करी हम। आज हमार हाथ पिराए लाग, दिन भर आज हम साफे करत हई। इतना कचड़ा होइ जात, इतना कचड़ा होइ जात है कि साफ सफाई ना करो तो हवास नहीं लागत कि खाई ले कहूँ खाना बैठ के। मारे गर्दा के, मारे गर्दा के, मारे गर्दा के, भारी है कुलिन। सिलेंडर का हाल देखो। तनी गर्दा, तनी गर्दा, तनी गर्दा, केतना सफाई करी। अबहीं हम ट्रंक धरे हैं साफ करे के, पीछे खटिया रखी है साफ करे का। एक तो थक गएन एकदम, हमार जीव बेहाल होइ गया बाटे थकाई के मारा। केतना काम करी, खून खून के पापा हमरे यहाँ किंचो सुनबे नहीं करते। सुबह से पता ही नहीं है ना कहाँ बाटे। अरे मैच के दीवाना है, होइन होइहैं, मैच देखत होइहैं, हमें कंफर्म है। लेकिन आज हम बैठे ना दियब, आज हम ना अपना बैठी ही ना उनका बैठे दियब। कौनो न कौनो काम तो बतौबे करब कि चलो खून खून का पापा थोड़ थार कइ लियो, हमहू के मिल जा सुकून, छुट्टी, तनका हमहू आराम कइ ली। चली देखी बहरवा, ले चली कपड़वा, बहु साफ सूफ करे के परे हमें खटियवो। देखत हो, खून खून के पापा हमरे साइकिलियो ना साफ कर सकते कि लाओ कम से कम चलाई थे तो अपन साइकिलिया तो ध्यान दी, एका तो साफ सूफ कर दी। जौन चीज का केयर करी, उका हमहिन करी। आज सबेरे से हमार हाथे गोड़ जानता है कि आज हम कितना मेहनत किहे है। साफ सफाई ना करो तो घरे झउआ भर माछी भिनके। खून खून के पापा के हमरे कौनो अतै पता ना रहत, साफ सफाई से कौनो मतलबे ना रहत, चाहे हम करी तो ना करी तो। हे देखा, खून खून के पापा हमरे मोबाइलिया लइके हुआँ बैठा हैं। जुगाड़ बन गया, अब काम बताउब जरूर। अबहिन वह सब साफे करे के रखा बा, बक्सा वक्सा, ट्रंक व्रंक सब। हे खून खून के पापा, खून खून के पापा, सुनते ना ना, हमें लागत जाए के परे इनके लगहीं तक का। ए खून खून के पापा, ना सुनिहैं, मोबाइल में दीवाना है। अरे हम ना मैच गड़बड़वाइन यार, भुंडलिया गड़बड़वाइस यार। एतना सरला सरला बताओ बॉल फेंकत रहे है यार, बताओ एक एक बॉल में अट्ठा अट्ठा मारत रहा है, वो नहीं गड़बड़वाए है यार। लेकिन एक चीज तू जान लियो, बेइज्जती तो होइ गए है हमार। बताओ यार, अतना हट्टा कट्टा, बताओ यार, गदहा रखा रहा इनाम में। बताओ, गदहा लइके चला गऊ जीत के पकई पार्टी। और हम का सोचे रहेन कि हम गदहा अगर जीत लेबे, सुधांशु के भट्ठा पे लगाए देब यार। अब भट्ठा पे लगाए देते तो संझा सुबेरे काम करते हूँ, 1000-500 पर डे होते यार। अब बताओ, गदहा कई पार्टी जीत के लइके चला गया यार। अरे यार, अब हम का बताई यार, हमार मूड खराब है, हम खाना तक नहीं खाएन। आए गए हियाँ पिछवारे बैठा हन यार, मुँह लुकवाए के। कौन मुँह लइके यार जाई घरे हम? मारे शर्म के मारे हम घरे नहीं हलत हन। अब मेहरारू जानते ये है हमार के मैच खेले गा हैं, और रोज ना एक ना एक चीज हम जीत के आवत रहन। आज बताओ गदहा हार गयन, अब उ सुने तो का कहे यार। लेकिन एक चीज तू जान लियो यार, अब की दफा चाहे घूस पात दिए के पड़ जाए, दारू मुर्गा सब खवावे के पड़ जाए, अरे वनही सबका, लेकिन यार अब की मैच तो हमहिन के जीते का है। अब की दफा हम जौन है मैच जीत के रहब, चाहे जवन होइ जाए, ई मैच अब की हमही जीत के रहबे। अरे बताओ यार, एह बार नहीं जीतन, गदहा जीत के लइके चला गऊ। लेकिन मैच जीते तो हमहिन का है, ई मैच जीत के रहब हम। ए खुनखुन के पापा। का भाई? केसे बतियात रह्या? अरे, ऊ मैच के बात होत रही ना, मैच हार गएन हम। अब बताओ, अच्छा खासा गदहा रखा रहा इनाम मा, गदहा जीत के लेके सब चला गए। तो कौने गदहा के पीछे मरत हौ? अरे, घरे इतना काम बहुत बा, घरे काम करो, गदहा के नाय मरत हैं। अरे, तू जनतिउ नाहीं, अब गदहा जीत ले होइत हम, और सुधांशु भट्ठा लगाई देतन, आराम से ईंटा ढोत, 1000-500 पर डे बनते। हाँ, ई तो बात सही कहा खुनखुन के पापा। अरे हे खुनखुन के पापा, हम ई कहत ही ना, तनी हमार मदद कइ देत्या। का मदद तोहार कइ दी? अब्बे कहबू चलो चूल्हा पोती दियो। अरे नहीं खुनखुन के पापा, हम चूल्हा पोते कहबे न करबे। हाँ, तो साड़ी वाड़ी रखे होबू, छाँटे कहत होबू। अरे नहीं खुनखुन के पापा, तू एकदम हमें बेलज्जिन समझ लेहे। हाँ, तोसे साड़ी कपड़ा हम धोबे? हाँ, तो पोछा लगावे के होए फिर कमरा मा। अरे नाही खुनखुन के पापा, आज हम घर मा ना बहुत सफाई किहन और हमार हथवा हथवा बहुत पिराए लाग है। हाँ, तो का करी, चली मींजी फिर? अरे नहीं खुनखुन के पापा, सुना, अरे हम ई कहती खुनखुन के पापा ना कि उहे बक्सवा और ट्रंकवा रखा बा ना बहरवा, तो हम अंदरवा सफाई केन, उहे तनी साफ कइ लेत्या। वही तो हम कही, तू इतना दुलरात काहे की हो? हमें पता रहा तू साफे सफाई बतउबू। खुनखुन के पप्पा, कइ लेबो? हाँ, अब करबे, ठीक बा, कइ देबे। तो चलो, कइ दियो ना, ए लागे। अब्बे एक आध घंटा में साफ सफाई कइ देब, तू परेशान न हो, तू चलो। अरे खुनखुन के पप्पा, हमें खटिया साफ करे का है, तू बक्सा और ट्रंक साफ कइ दियो। अच्छा चलो भगवान, चलो हम तोहार बक्सा और टंकी साफ कइ दी तो। हाँ, हाँ, ट्रंक नहीं, वही टंकिया और बक्सवा। हाँ, हाँ, पप्पा। चलो साफ कइ दी। और हे खुनखुन के पप्पा, ओ खुनखुनवा कहत रहा ना कि पापा से कहि दी कि हमरे ताईं आईफोन ले आवे। तो खुनखुन के पापा, हमरे एक बात ना समझ में आवत बा कि उ भाई 5 साल के बा, मोबाइलिया कैसे चलाई? मोबाइलिया कैसे चलाए? अरे उनका समझाइ दियो, पहले हग के शौच लिए तो आईफोन आइ जाए। अरे खुनखुन के पप्पा, भाई तोका हमहीं शौचाई थी। हाँ, तो कह दियो पहले हग के शौच लिए तो मोबाइल लाई देबे। हाँ खुनखुन के पप्पा, यही हम कहन ना कि बेटवा तनी तोरे पप्पा से समझ बूझ ली तो फिर हम हाँ करी, तो वही से हम खुनखुनवा से हाँ नाई करे। हाँ, तो बढ़िया किहो। तुम घनाघन मेला चली जायो, बगदावे के ताईं 10 रुपया वाली जो मोबाइल आवत है, छैया छैया छैया, चल छैया छैया छैया, वही वाली लाके दे दियो। अच्छा ठीक बा, ठीक बा खुनखुन के पप्पा, हम चलते ही आवा लेकिन। हाँ चलो। ठीक। चली लगाए दिहिन टहल। हियाँ तो एक तो मैच में हमार दिमाग खराब बाटे, मैच हारि गएन हम, गदहा जीत ले होइत, कितना बढ़िया बिजनेस हमार चल जाते। भट्ठा पब्बे सुधांशु के लगाए दीत, ईंटा ढोत, पर डे संझा सुबेरे 1000-500 औते। अरे खुनखुन के पप्पा हमरे हरदम मैचन में दीवाना रहत हे। अरे ऐसे लागत है जैसे वही मैचवा खवाए। अरे घर मा लाग के हमरे साथे हाथ बटाए लिए तो कितना जल्दी होइ जाए काम। अब हम सब्जी काट दी, वही मसाला पीस दिए और हम चाउर छोड़ दी तो वो चलाए दिए, उतार दिए, हम आटा सान दी, वो रोटी बनाए लिए, कितनी जल्दी होइ जाए। लेकिन खुनखुन के पापा क हमरे इका सबका तो करइन क ना कहो। लेकिन एक बात है, खुनखुन के पापा ने कहेन हम कि चला वही टंकिया बक्सवा साफ करे के बाय, लेकिन कहेन हाँ तो चलो हम आइत हन, मान ही जात हे, इतना समझदार हैं। लेकिन काव बताई, खुनखुन के पापा हमरे मुहावो करत हैं हमें बहुत। ई बात तो है, कहे हैं बे उबे करिहें। न घरे बक्सा है, न टंकी है, का जनी कहाँ धरे, या हियाँ निकार के धरे बाटिन टंकी। पोंछ दी, पाई जाई छुट्टी। चली देखी कहूँ मैच वैच के जुगाड़ लगाई, नहीं खर्चा पानी कैसे चले। साले के मैच हार गयन, बहुत तेज गुस्सा लागत है, बहुत गर्दा बा यहमा। अपना टहल बताए दिहिन हमका, गायब होइ गइन अपना। कल लाए के पेंट कइ दी, ताकि जंग वंग ना लागे। साफ तो होइगा खैर, अब एके अंदर साफ करे का है, कैसे साफ करी? हाँ, यह खुला बा, यही कहीं लाओ हम हल जाई और अंदरवा दी साफ करे। गोड़वा के तरफ ही अस हली कि मुड़वा हलाई हम? मुड़वा हलबे न करे हम। गोड़वा के तरफ ही अस हली तो ज्यादा सही रहे। अरे, यक्कै गोड़ जाए, दुइनो गोड़वा जाबे न करे हम। हली न पाउब का लागत है। आखिर हली तो कैसे हली एकरे अंदर हम? कवन जुगाड़ लगाई कि एकरे अंदरवा हम हली? पीछे से हली तो ज्यादा सही रहे। हलते ही नहीं बनता है साले का। अब यह तो पनन पनन लगाई हैं, अब हमा बताओ कैसे हम हली? मूड़े तरफ से हली तो ज्यादा सही रही। मूड़े तरफ से नहीं हल जाता है। बताए दिहिन टंकी साफ करे का, तो हली हमा कैसे हम? बहरे तो साफ होइगा बाटे, यहमा कैसे हली हम? कौन उपाय लगाई कि एके अंदर मा हल के हम साफ कइ दी? मूड़न के तरफ से हलब तब्बे टंकी हमार साफ होइ पाए। अरे राम हो, हली तो कैसे हली हमार टंकिया मा हम? साला दिमाग नहीं काम करता है, कौन बुद्धि लगाई कि टंकिया मा हल जाई हम? कौन उपाय लगाई? एक तो बनावे वाले टंकी वाले चूतिया रहे, बताओ यक्कै मोकड़ा, बताओ इतना छोट बनावे के रहा है, अब मनई एमा हले तो कैसे हले? कवन जुगाड़ लगाई कि हम हल जाई हम साले का? एक ट्राई और मारी तहन गोड़े के तरफ से, हल पाउब, हल पाउब, नहीं तो अइहैं साफ करिहैं अपना, सैराठ लगाए दिए थिन। अब इतने पतरे में हम हली तो कैसे हली? एक दाएं और हली तहन, नहीं तो हम साफ वाफ ना करब टंकी। गोड़े के तरफ से हली, काहे से कि गोड़ पर रथ पतील, मूड़े के तरफ से पखौरा बाजी जाई। अरे राम हो, यहमा कैसे हली हम? बताई दिहिन आए के हमें टंकी साफ करे का, सैराठ लगाए दिहिन। अब बताओ यहमा हम कैसे हलबे? ये तनी बताओ शरीर हमार, तनकी मोकड़ा बाटे, बताई दिहिन टंकी साफ करे का। लेकिन हमरे एक नाय समझ में आवत है, आखिर वहू तो कब्बो साफ किहे हुए हल के हमा, तो ऊ हली गई रही तो हम कैसे नहीं हल पाई तहन? साला दिमाग नहीं काम करता है, हली तो कैसे हली हम? एक दाएं और मूड़ डाल के हली तहन, नहीं तो हम हलब वलब ना, अइहैं अपन साफ करिहैं। भाड़ में जाए, हम हली न पाउब, हम तो हलब कैसे? हम साफ वाफ ना करब टंकी उंकी, आवे आपन साफ करें जस मन कहे। सैराठ तो लगाए देहे बाटिन, खाली हुकुम डोलाए दीहें और अपना से कौनो काम न सपरे, जौन अपना न कइ पइहें वही हमका करे कइहें। बताओ, इतना मोकड़ा बाटे, मुँह से खाली हल सकत, हम कानी कैसे हली? अरे, अब काम सरियाइ जाई। हमरे खुनखुन के पापा साफ करत हैं टंकी, हम साफ कइ दी खटिया, बस काम होइ जाए जल्दी। गिरौ ना खटिया, ओ गिरौ ना। अरे ओ खुनखुन के पापा, खुनखुन के पापा, अरे हम ई कहत हई तनी अंदरवा सही से साफ कइ देहा, ताकि हमें हाथ न लगावे के पड़े। अब बताइ देन, पहिले बताउ भले होइगा, सही साफ कइ दिहे, हमका साफ तो न करे के पड़े। अब हमार साफ होइगा, वो अपन साफ करें। या अपना चल दिहिन, खुनखुन के पापा, खुनखुन के पापा, खैहस मचाए रहिने। आओ याका तुहीं साफ करो, हमरे बस का नहीं ना साफ करे का। टहल बताइ दिए थी एक ना एक। का खुनखुन के पापा, इतना का गुस्सान हा? अरे तू ऐसे कमवे तू बताइ दिए थी, अपन तो काम निपटा के चल दिहू और बझाइ दिहू तू हमका। अरे तो खुनखुन के पापा, केहू केहू से काम सरियात है, केहू केहू से काम नाहीं सरियात। अब हमसे सरियात, हम फटाफट खटिया साफ कइ लेन अपन, चली गएन। और जो तुमसे सरियाते ना तो हमार कौन गलती है? बहुत ऐंठा था खुनखुन के पापा, तू तो बहुत ऐंठा हा। ऐंठा हा, ऐंठा हा। आपन गलती ना लिहू, खाली तू हमरे गलती दियत हू हमेशा। आपन कब्बो गलती ना लियत हू तू। अरे का भो खुनखुन के पापा, कुछ बताओ, बताओ। कुछ बताओ, तू ऐसे कमवे तू हमका बताइ दियत हू कि जहाँ जाओ तहाँ बाझी जाओ। अरे खुनखुन के पापा, इतना आसान काम हम तुहें देहे ही, सगरो जितना झंझटी काम रहा, ओका हम सब कइ लेहे ही खुनखुन के पापा। हाँ, इतना आसान काम दे रहे हो, भगवान जानता है ओका। मौत के मुँह मा तू हमें खोस देहे हो ले जाए के। अरे नाही खुनखुन के पापा, ऐसा बात न करा। हम तो ऐसा कौनो तुहें कठिन काम ना देन खुनखुन के पापा, जौने से तुहें तकलीफ होए। हाँ, जौने तुहें तकलीफ होए। अरे तू आग बारे होतू तो हम कूद के निकल जाइत, लेकिन टंकी हमरे साफ करे के बस के नाय बाटे। अरे खुनखुन के पापा, अबे तुहें यका बताइ दीत कि चलो कुर्सी रख लियो, चलो कमरा में जाला छोड़ाइ दियो, चलो बाथरूम साफ कइ दियो, चलो शौचालय साफ कइ दियो, तो ओका तो करे के राजी न होते। हम तो एक आसान काम दे देन खुनखुन के पापा कि तुहें भले रे, ओका तो सब हम साफ कइ देहन। नहीं तो शौचालय हम साफ कइ देबे, चूल्हा हम पोत देबे, झाड़ू पोछा लगाइ देब घरे, तोहार कपड़ा हम धुल देब, लेकिन टंकी हमरे बस के नहीं बाटे। अरे खुनखुन के पापा, तुहें टंकिया में कौन इतनी बड़ी तकलीफ या खुनखुन के पापा? और इतना कठिन कठिन काम तू हाँ भर लेहा, और टंकी तुहें दे देन पोछे का, तो हमें तुहें तकलीफ होत बा। खुनखुन के पापा, आखिर बात का है? अरे खुनखुन के मम्मी, सुनो तू हमार बात, कर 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 लगाए हम। टंकी पोछब आसान बाटे? का करे के बा? ऐसे ऐसे तो करे के बा, और का करे के बा? हाँ, हाँ, ऐसे ऐसे कह के हमहू साफ कइ देहन, बहरे साफ कइ देहन, ऊपर और नीचे सब, लेकिन एके अंदरो हम कैसे साफ करी? एतना पातर एके मुँह बाटे, बताओ। हम मूड़े के तरफ से हलन, तब्बो ना हल पावत ही, गोड़े के तरफ से हलन, तब्बो ना हल पावत ही। अरे खुनखुन के पापा, और कौनो तरफ से बचा है हले का? जब एतना पातर एके मुँहा बा, बताओ हम कैसे हली? अगर कौनो तरफ से बचा हुए ना, तो वहू तरफ से हल जाओ खुनखुन के पापा। अब कौने तरफ से हली? एक दाईं मूड़े के तरफ से हलन, एक दाईं गोड़े के तरफ से हलन। जब दोनों तरफ से नहीं हल पान, तो कौनी तरफ से हली, बताओ तुहीं। अरे खुनखुन के पापा, तो बहिरे कपड़वा से पोछे के चाही और अंदरवा के जुगाड़ करे के चाही ना। कवन जुगाड़ करी? गोड़े के तरफ से हलत हन, तब्बो तो नहीं हल पावत हन। मुड़वा के तरफ ये से हलित हन, तब्बो तो नहीं हल पावत हन। जुगाड़ तो लगाएन, अब कवन जुगाड़ लगाई हम? अरे खुनखुन के पापा, एतना ना बरबरा, ना एतना आँखी देखावा हमें। अब हम जुगाड़ बताई थी हम। हाँ, तो लगाओ तू जुगाड़, सैराट तू ही लगाई हो साफ करे, तू ही जुगाड़ लगाओ, हमरे बस का ना है ना। एके अंदर में देखो, हली तहन, हल पावत हन हम, देखो कैसे हली एके अंदर में हम, गोड़े के तरफ से देख लियो, हल पायन हम, हल पावत हन अक्को दाई हम? टंकी साफ कइ दियो, टंकी साफ कइ दियो, टंकी का साफ कइ दी, बहरे बहरे पोछ लेहन, यके मुँह एतना पातर बाटे, मूड़े कहीं हली तहन, तब नहीं हल पाई तहन, गोड़े के तरफ से हली तहन, तब नहीं हल पावत हन। कैसे साफ करी? वही के हाल ही है कि बड़े बड़े बहा जाए, गदहवा कहे कतना पानी, लगाए लियो जितना जुगाड़ होए, तू लगाए पाओ लगाओ, देखी कैसे साफ हो जात है। अरे खुनखुन के पापा, जुगाड़ देखो। अभी का बा, तू लंका फूंके जाती हो? अरे नहीं खुनखुन के पापा, जुगाड़ आई, देखो। हाँ, लगाओ जुगाड़, लगाओ। कपड़ा बांधे हो? हाँ, बांधन। अब देखो, ऐसे खोस दियो, या ऐसे साफ करा जात है, और हम क्यों हल्के नहीं साफ करते। अरे हाँ तो रे। देखो, देखो कतना गर्दा निकरा, देखो। ई तो बड़ा बढ़िया जुगाड़ बाटे रे। देखो, या केतना केतना कचरा निकलता है, एतना एतना कचरा निकला। अरे जुगाड़ से साफ करे के चाही, और हमें केउ हल थोरो पाए। वही तो हम सोचन कि हम हलत हन तो हम हली नहीं पावत हन, काहे? मतलब ई कपड़ा डाल के पोछा जाए, हाँ, ई गंदा में। और का? साफ होइ जाए। देखो, ऐसे करो, जुगाड़ लगावे के चाही, जुगाड़। ऐसे ऐसे लपेट लियो और जुगाड़ से एमा हलाए के साफ कर दियो। या हाँ, तो ई तो देखो, बड़ा बढ़िया जुगाड़ है रे। कचरा के निकसता है, एमा हलके नहीं साफ होता है। वही तो हम सोचन कि हम गोड़वा के तरफ के देख हलत रहन, लेकिन हली नहीं पावत रहन हम। हाँ, बस करो, अब गोड़े तरफ से ना हलो, साफ होइगा। होइगा? और का? चलो ठीक है। 5 मिनट का काम घंटा भर लगाए हो तू। वही तो हम सोचत रहन कि और यह जुगाड़ के होते तो कब ना साफ कर ले होते। हाँ, हमें लागत है हमरे भगवान दिमकवे ना दिहिन। हम चली थी हम। हाँ, चलो। बताओ, यही कहा थी, मने यही कहा मेहरारून के अकिल नहीं होते। देखत हो, दिमाग लगा दी, हम 1 घंटा से परेशान हन। साले के वही तो कहित, गोड़े के तरफ से हली तहन नहीं हल पाई तहन, मूड़े के तरफ से हली तहन नहीं हल पाई तहन। 1 मिनट में साफ करके चली गए। बढ़िया जुगाड़ लगाई हमार मेहरारू।